अगर हम ई घर के इकलौता न होइत न, त झुरान गड़ही में कूद के आपन जान दे देहे होइत। लड़किन का देखे ऐसा बेटा बेटा कहिहैं, और लड़कन के देखे इनकर लोग के खून झुरात है। अगर लड़की 20 रुपया मांग लेइहैं, तुरंते निकाल के दे देइहैं, कहिहैं लइ जाओ, कोनो बात नाही है। और लड़कन अगर 5 रुपया मांग लें, तो इनकर लोग के खून झुरात है, कहिहैं अबे उ दिना 5 रुपया दिहे रहे, का भय? हे गौ माता, इन लोग को कुछ नहीं आता। जब हमरे लड़का होइहैं न, उनका लोग के हम राजा बनाए के रखब, राजा। लेकिन हमका तो लागत है कि हमार किस्मतिये खराब है, हाल उहै भय, न रही बांस, न बजी बांसुरी। ई बात तो भैया क्लियर है कि जोड़ी ऊपर वाले बनावत है, लेकिन ई बात कंफर्म है कि हमार जोड़ी बनावे भूल गएन। अगर हम दिल्ली बम्बई चला जाई, तबो नाही नीक है, ये सब हलुकाई जइहैं। पहली बार हमसे धोखा भय है ई जीवन में। अरे का भय यार कल्लू, अरे का माहुर यस खाए बैठे हो? अरे जब हम है तो क्या गम है? अरे का दिक्कत है, का परेशानी है, का तकलीफ है? अरे हमसे बताओ। अरे बतावे लायक नाही है। अरे अगर रुपया पैसा की जरूरत है तो हमसे बताओ। अरे हाँ बड़के बप्पा, मेन समस्या तो मुद्रा का है। अरे हम कहत है, गेहूं बेच दियो, आटा बेच दियो, चावल बेच दियो, होइ जाई मार पैसा पैसा। अरे हमरे रहत में इतना टेंशन काहे लेत हो यार? बड़के बप्पा, ई टूटी मूटी आइडिया न अपने पास रखो, और रही बात हमरे घाव पे नमक न छिड़को यार। अरे यार, धन के संकट में यही सब प्रयोग होत है यार, यही के मारी तोसे हम बतावत हैं। हियाँ तो भूख के मारी जीव जात है हमार। अरे यार कल्लू, ई बतिया तो हम सुने रहे कि दखनैया बहुत कंजूस है, लेकिन ई बात हम ना सुने रहे कि कन खाए के धन बटोरत है। बताओ, तोके खनवा ना दिहस यार? गलतिया तो हमहिन से होई बड़के बप्पा, यह जान ले, जिंदगी में हम पहली बार गच्चा खाएन है। हमसे पूछत रहिन कि पैसा लेबो कि खाना, हम कहे कि पैसा। अरे तै ठीक है तो चुने यार, चल, चल के होटले में खाए लिहा जाए। अरे 10 रुपया में कवन खाना मिली यार? अरे हम त सोचे कि कम से कम 1000-1500 के बात होए यार। अरे यही के मारे हमहू पछतात हैं बड़के बप्पा। अरे कम से कम खनवे खाए होइत तो नीक रहा। लेकिन हमका एक बात ई समझ में नाही आवत है, अरे तोसे कैसे धोखा होइ गवा यार? अरे बड़के बप्पा, हम त उहै सोच सोच पछताइत है कि जिंदगी में पहली बार धोखा होइ गवा हमसे। कैसे? का भवा बे? कलिया संझवा के हमरे मम्मी पूड़ी बखीर और खीर बनाइन। हम कहन कि मम्मी, आज तोहार बर्थडे है का? कहत बाटिन, नाही भैया, आजे हमार किस्मत फूट रहा। तब हम जान गयन कि आज इनकर शादी के सालगिरह है, तबे हम कुछ ना बोलन। अच्छा अच्छा, अरे सब खिया यही हाल है हो। अब कंजूस अहिन, ई बात तू त जनते ही हो। हम कहे कि मम्मी, हमें बहुत तेज से भूख लगा है, लाओ एक थरिया पूड़ी दे दियो, एक थरिया खीर दे दियो, एक थरिया सब्जी दे दियो। तू त ऐसे बोलत हो भैया, ऐसे लागत है कि अपने पूरे जिंदगी में कभऊ ई सब देखे नाही हो। अब मम्मी हमरे महा कंजूस, हमसे कहत है कि कल्लू बेटवा, या तो तू 10 रुपया ले लियो, या तो तू खाना खाई लियो। अच्छा। अब बड़के बप्पा, तू त जनते ही हो कि कल्लू के रुपया से कितना प्यार है। अरे यार, उ त आम बात है। अरे उ त सबका है, तुहिन का नाही। अरे लेकिन हम्मे कुछ ज्यादा है यार। अरे सबका कुछ ज्यादा है भैया। अरे पैसा हाथ में आवे, केहू के काटत थोड़ी नाही है। तू हमार बात मनता नाही। बतावा, हम उही 10 रुपया के चक्कर में पूरा के पूरा पूड़ी खीर छोड़ दिहन। अच्छा, खाना नाही खाया तू, पैसा लइ लिहा? अरे हम सोचत रहे कि खनवा न खाब, कम से कम 10 रुपया लइ लेबै, खनवा जवन रहे सबेरे खाई लेबै, हमार सपो मर जाए और लठियो नाही टूटे, 10 रुपयो पाई जाब और सबेरे खनवो खाई लेब। अरे हाँ, तब का, ई सब गुण त तोहरे अंदर बहुत भरा है। जब सुबेर होइ गए तो हम मम्मी से कहे, "मम्मी खाना दे दियो।" तब कहत बाटिन, "पहिले 10 रुपया दियो, तबे खाना पइबो तू।" भगवान कसम खाए के कहत बाटी, हमार तो करेजा फाटि गए। मतलब फिर सुबेरे तोहसे 10 रुपया लइ लेहन और खाना दे देहन, मतलब दुइ टाइम के खाना एक टाइम खवावे के उनकरे पास बहुत गजब आइडिया है। अरे बड़के बप्पा, सही बतावत हैं हम, अगर सबेरे चीरे होता हमार शरीर ने तो हमरे शरीर में तनिको खून नाही पउता। बहुत पछताने न हम। अरे भैया, तू सबके साथे गेम खेलत हो, तोहार मम्मी तोहरे साथे खेल गइन। अरे बड़के बप्पा, रुक जाओ, अब तू आइ गवा बाटा, कम से कम यही बहाने चहियो मिल जाए हम्मे। अरे मम्मी, अरे ए मम्मी। का भय रे, काहे चिल्लात है? अरे हम ई कहत रहेन कि बड़के बप्पा आई बाटेन, अरे कम से कम चहिये बनाइ देतू। अरे देख, हम चाय वाय अबे न बनाइ पाउब, हम ललकी के लियाए रहे चावल, जात बाटी उहइ देइ। हमरे पास टाइम नाही है, बनाइ के पी लियो जाओ। अरे देखत हो बड़के बप्पा, साफे के साफे इनकार कइ देत हइन। अरे कभउँ कभउँ तो हमका लागत है कि हमार सौतेली महतारी अहिन। अरे नाही यार कल्लू, ऐसे न कहे चाहे यार। अरे घर में केहू नाही है तो पूरा के पूरा काम उन्हिन के करे के पड़त है। अरे हम कहत है, टाइम जब नाही है तो तुहिन बनाए डारो यार। का कहत हो? माने हम चाय बनाई? अरे माने अगर तू चाय बनाए देबो, का छोट होइ जाबो तू? अरे यार, एम्मा छोट और बड़ा के बात नाही है। अपने पूरे जिंदगी में हम कब्भो चाय बनौबे नाही किहन। अरे यार, बनाए तो हमहू नाही पाइत, नाही तो हमहिन कुछ मदद कइ देइत। अरे बड़के बप्पा, तू खाली बतिये के तीस मार खान हो। अरे इहे बतिया त हम तोका कहे वाला रहन बे। अरे हद है बड़के बप्पा कि तू चाय नाही बनाए पावत हो। अरे हम भले नाय बनाए पाइत, अरे तोरे पापा तो बनाए लेत हैं। अरे यार, त माने एक चाय बनावे बिना उनका हम परदेस से बोलाई? जितने के मुर्गी ना उतना मसाले लगी जाए। अबे बौरहा, अबे बोलावे की जरूरत नाही है बे। अरे हम कहत है फोनवा पे पूछ ली कि कैसे बने। अरे हाँ हाँ, एह बात में है कुछ दम। घंटी जात है यार, घंटी जात है। अरे इतनो खुश न हो बड़के बप्पा, अरे फोनवे पता लाग न उठाई, फिर तोहार मुँह बने। अरे तै त हबे की है यार भूखा मारे लाए, दखिनहिया इतना आसानी से तोका भूखा नाही मारेस। अरे हेलो भैया, पाँव लागो। अरे यार हम बड़ा अही, बताओ हम पाँव लागी? अरे यार हम बम्बई अही न, ये सब ऐसे कहत है। और बताओ का हाल चाल है? अरे हाल चाल तो सब ठीक है, कुशल मंगल है, यही कलुआ के तबीयत नाही ठीक है। अरे हम्मे का होइ गया है यार? अरे चुप रहो बे, चूतिया बना के कुछ पैसा मांग ली। अरे का भे कलुआ का? अरे ओकरे तो चिकनगुनिया बुखार पकड़ लिहे है। हम कहत है अगर कुछ पैसा भेज देतो तो ओकर हम दवाई इलाज करवाई दें। अरे भैया, अभीने हम तोहरे मोबाइल पे गूगल पे चाहे फोन पे कई देबै, ओकर इलाज करवाई दिहो। अरे हाँ हाँ, बिल्कुल कराई देबै। अरे बड़के बप्पा, तू त जमाए दिहो यार, अब त हमार ठाला दूर होइ जाई। अरे हाँ, एक काम और रहा। अरे जल्दी बताओ यार, अरे हमका ड्यूटी जाए का है। अरे हम ई कहत रहे कि जात रहे हम चाय बनावे, त कई सीटी लगाई? अरे मर्दवा, अरे चाय कुकर में नाही बनत है यार, अरे कराही चढ़ाओ, कराही। अच्छा चला ठीक है, कराही तो मान लियो हम चढ़ाई देहन, ओम्मा कवन कवन मसाला डाले के है? अरे मर्दवा, अरे चाय में चीनी, चाय पत्ती, इलायची, लवांग पड़त है, कोनो मसाला नाही। अरे हाँ हाँ, ढेर दिमागदार तू न बनव। अरे इलायची लवांग कई मसाला न होए। अब तोहसे बड़ा हैं हम, इतना तो जनते हैं, ज्यादा अकिल न बताया किया करो हम्मे। काऊ बतान बड़के बप्पा? एक काम कर, रसोई में जाके कराही चढ़ाई दे, ओम्मा आधा किलो चीनी डाल दे, एक पौवा चाय पत्ती, लवांग, इलायची और काली मिर्च डाल दिहे, बस चाय तैयार। अरे ए भैया, अरे कोनो गोरू बरदा बिकाऊ अहन कि नाय हो? अरे नाही भैया। अरे बड़के बप्पा, अरे काहे बिकाऊ नाही अहन हो? अरे हम कहत है गैया काहे नाय बेच देतो? गैया बेच दी? अरे माने गैया? अरे अबे तुहिन तो उ दिना कहत रहे कि रुपया के बहुत ज्यादा कड़खी है। अरे त लेकिन ए दमवा नाही दे पइहैं यार। अरे हम समझ गए कल्लू, इनकर शकल देख के लागत है कि एन खरीद पइहैं। अरे ए भैया, अरे उचित दाम लगायो, चौधरी यही लागे खरीद लेइहैं। अरे जब इतना उचित की बात है तो यही लागे 5000 रुपया देव हमका और ले जाओ। अरे हल्के में लेत हो हमका, लियो पकड़ो यही लागे 5000 रुपया। यार देखे में जितना तू चिरकुट लागत हो, लेकिन उतना हो नाही। अरे अगर और एक होय तो बता दियो, वहू खरीद लेबे। अरे मौका तो बहुत बढ़िया रहा भैया, लेकिन का बताई, एक्के हबे किहन इनके। अरे यही एक्के है, ले जाओ एका। चल रे चल। अरे यार कल्लू, आज तो लॉटरी लग गवा यार। कलिया हमके भूखा मारे रहेन न। अरे ठीक किहो, बहुत बढ़िया किहो। लाओ बड़के बप्पा, पैसा हम्मे लाओ। अरे अरे, त हम्मे का मिली यार? अरे बड़के बप्पा तोहैं, अरे तोहें हम चाय पियाइत है ना। बड़के बप्पा, वहीं खटिया पे बैठ जाओ, हम चाय लेके आवत हैं। गवा सार पैसा लइके। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।